खुदा मेरी खैर करे, रूप है करिश्मा, रूप है करिश्मा। गोरे गोरे मुखड़ पे काला काला चश्मा, ओ ढिचिक ढिचिक, गोरे गोरे मुखड़ पे काला काला चश्मा। या देखो इनको, बड़े आराम से गाने गाए पड़े, मौज से बैठे हुए हैं। मैं आपको कहाँ कहाँ नहीं ढूंढी, पूरे गांव में ढूंढ डाली और आप यहाँ आके बैठे हैं। अरे महारानी, काहे ढूंढ रही है तू हमें? अरे कभी तो मुझे अकेला छोड़ दिया कर, कभी तो मुझे सुकून की जिंदगी जीने दिया कर। काहे तलवार की तरह हमारे पीछे लगी रहती है हमेशा? अब तू हमको ये बता कि का काम है तूको जो तू हमारे पास ही आई है? अरे मैं ये कह रही थी कि जाके आज बाजार से कुछ तड़कता भड़कता और लड्डू पेड़े और कोल्ड ड्रिंक लेते आइए। लड्डू पेड़े कोल्ड ड्रिंक? अरे तू पागल वागल है कि तेरा दिमाग उमाग सटक गया है? इतनो महंगो है वो लड्डू, इतनो महंगो है, 280 रुपए किलो है, और तू बोल रही लड्डू लाने के लिए और ऊपर से कोल्ड ड्रिंक भी मंगा रही है। क्या पैसा तुम्हारे बाप देंगे का कि हम नोट छापने वाला मशीन घर में रखे हैं कि तू जो बोलेगी तुरंत जाके हम लेते आएंगे? सुनिए, देखिए, चिल्लाइए ना हमारे ऊपर, हम बता दे रही हूँ, हमारी बहन आ रही है, तो इतने दिन बाद आ रही है, उसके लिए तो भाई लाना ही पड़ेगा। नहीं लाओगे तो बोलेंगे कि दीदी के घर गए थे, कुछ भी व्यवस्था ना था वहाँ पे, बेइज्जती हो जाएगी हमारी। चाहे जैसे भी करके जाइए, लेकर आइए। अरे साली आ रही है, अरे तोको तो ऐसी बातें बता देनी चाहिए ना, काहे को इतना घुमा फिरा रही थी बातें? अरे सीधा सीधा बता दी होती कि साली आ रही है, जाओ मिठाई कोल्ड ड्रिंक लेते आओ। अरे यार, बताने का तरीका यार तुम्हारा ठीक नहीं है यार। या देखो इनको महाराज को, साली का नाम सुनते ही चेहरा इनका कितना खिल गया है फूल की तरह। अरे तू आज जान रही है का? अरे हमारा चेहरा तो जब हम पैदा हुए थे तभी फूल की तरह था, तो खिलेगा तो हइये। अब ज्यादा चपर चपर करिए ना, जाइए तुरंत लेकर आइए, क्योंकि वो घर से निकल चुकी है, बस पहुंचने ही वाली होगी घर पे। अरे जा रहा हूँ भाई साहब, जा रहा हूँ, काहे इतना गुस्सा कर रही हो? अरे घर पे चल के कम से कम पैसे तो लेने दो, ऐसे अभी हम पैंट भी ना पहना हूँ, पैसे वैसे लेकर मैं थोड़ी ना हमेशा टहलता रहता हूँ। अरे चलने दो घर पे, पैसे लेने दो, तब तो जाएंगे लेने। ठीक है तो चलिए महाराज, बैठ के अब ज्यादा टाइम पास ना करिए। चले भैया, साली की बात है तो भाई, कोल्ड ड्रिंक, ठंडा, लड्डू, पेड़ा, मिठाई तो भाई इतना तो बनता ही है भाई। और बता गुड्डी, और का हाल चाल है? अरे घर पे अम्मा और बाबू का का हाल है? अरे ठीक ठाक है ना? अरे हाँ हाँ दीदी, सबका हाल चाल ठीक है। अरे सब एकदम मजे में है घर पे। अरे मैं ये कह रही थी कि जीजा नहीं दिखाई दे रहे हैं। अरे कहीं चले गए हैं का? कहीं काम वाम पे तो नहीं चले गए हैं? अरे ना ना, काम पे नहीं गए हैं, बस यहीं हैं घर पे। कहाँ काम जाते हैं? काम वाम तो एक महीना से लगभग छोड़ के बैठे हैं घर पे, बस बैठे बैठे सिर्फ मौज कर रहे हैं, कुछ ना। लेकिन दीदी, अगर वो घर में होते तो दिखाई देते, कम से कम उनका आवाज तो सुनाई देता। अरे उनका आवाज ना सुनाई देता तो हमारा तो उन्हें आवाज सुनाई देता। उन्हें आना चाहिए, कहाँ पे हैं, दिखाई नहीं दे रहे हैं। हमें तो लगता है वो मार्केट में चले गए होंगे सामान वामान लाने के लिए, क्योंकि मैं उनसे बोली थी ना सामान लाने के लिए। अरे नमस्कार, नमस्कार जीजा जी। अरे नमस्कार साली जी, और बताइयो का हाल चाल है? अरे हमारा तो हाल चाल सब ठीक है, आप बताइए आपका क्या हाल चाल है? अब हमारा भी कट रहा है, क्या बताऊं कि क्या हाल है क्या चाल है। क्यों आप ऐसे बोल रहे हो, दीदी से खुश ना हो का? अरे कोई दिक्कत उक्कत है का आपको? अरे ना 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 ना, अरे मैं ऐसी बातें थोड़ी ना कह रहा हूँ। अरे खुश तो हूँ, अब क्या बोलूँ अब। हमें ये बताइए कि मैंने आपको सामान लाने के लिए बोला था, सामान वामान लेकर आए हो कि बस वैसे ही खाली हाथ चले आए? अरे अजीब बातें बोलती हो यार। अरे सामान लाना है तो का ऐसे नंगे ही चले जाए का? अरे पैंट वैंट ना पहनने आए घर पे? मैंने आपको सामान लाने के लिए 2-3 घंटे पहले ही बोली थी क्या लाना है क्या नहीं। अभी आप यही सब कर रहे हैं। हमारी बहन तो आ गई और आप तो अभी सामान लाने गए नहीं। क्या बताऊं, बस घर पे बैठे बैठे सोधे होते जा रहे हैं और कुछ ना। हे देख, ज्यादा बोले ना, हम बता दे रहे हैं तुमका। का खर्चो तुम चलाती हो का घर का? अरे खर्चो तो हम ही चलाते हैं ना। अरे चाहे हम बैठ के चलाए, चाहे जैसे चलाए, चलाते तो हम ही हैं ना। अरे जीजा जी काहे गुस्सा कर रहे हैं दीदी के ऊपर छोटे छोटे से बात पे? अरे जाइए लेते आइए। अरे पैसा वैसा ना हो तो बताइए, हम ही दे दे। अरे ना साली, अरे तुम काहे को इतना टेंशन ले रही हो? ले रही हो यार? ये तो हमारा लोग का आपसी मैटर है, इतना तो होता ही रहता है। और रही बात पैसे की, अरे पैसे की कमी हमारे पास थोड़ी ना है, बहुत पैसा है हमारे पास। अरे यही जान लो कि हमारे पास इतना पैसा रहता है जेब में ना कि कितना नोट तो जान लो कपड़ा धोते वक्त सब फट जाता है उसी में, पता भी ना चलता है। जब कपड़ा धूप में डालने जाता हूँ ना, तब देखता हूँ कि भाई कहीं 500 का नोट गल गया है, कहीं 2000 का नोट गल गया है, कहीं 3000 का नोट गल गया है। क्या करूँ, पैसा इतना रहता है, पता ही नहीं चलता कि कौन से जेब में कितना पैसा रखा हुआ है। अब बस करिए महाराज, अब ज्यादा फेंकिए ना। अगर आपकी बातें अगर खत्म हो गई हैं तो जाके बाजार से सामान लाइए। अरे जो रियलिटी है मैं वही बता रहा हूँ, फेंक थोड़ी ना रहा हूँ। अरे तुम्हारे सामने पैसा ना दिखाता हूँ तो इसका मतलब थोड़ी ना है कि हमारे पास पैसे ही ना है। हमारे पास पैसे बहुत हैं। अरे जा रहे हैं सामान लाने।